ए कलुआ, कलुआ रे, दहिजरी पूत कहाँ है रे? कुल जगही हेर आएन, पूरा बगिया बगीचा हेर आएन, सोचन फार्म हाउस होई, फार्म हाउस में नाई देखात है, कहाँ चला गे? ललिया रोवत है घरा कि नाई? देख ले दहिजरी पुतऊ, देख ले कानी कौने दुनिया में गवा है। यही रोज ताश खेलत मिलत रहा, आज यहूँ नाई है। अब बताओ इन्हें हम कहाँ जाई हेरे? घरे लड़िका रोवत बा, रहते तो तनिका देखा करते इनके बुआ, हमहूँ जात रहन बजारे। अरे दखिनही, का चिल्लाई ढारती है? कलुआ के ऊपर इतना जोर जोर गुस्सा दिखावती हो। अरे केकर लड़िका रोवत है, के आ है तोहरे घर? जीजी, हम बहुत कचाई गएन है। ई कलुआ वही फुलगेनिया के पीछे पड़ा रहत है। देखत हो कहूँ देखात नाई है, पूरा बगिया हेर ढारेन, पूरा ये फार्म हाउस हेर ढारेन, देखान नाई हमें कहूँ। अब जात रहन बजारे हम, इनका बुआ, इनके बुआ आ हैं, तो ना पठवे के बाटे जीजी, तो जात रहन कपड़ा लत्ता देवावे। आ ई दहिजरी पूत न जानी कहाँ है, रात तनका लड़का देखा करत कि ना देखा करत। अरे ठीक है, तब नाई मिलत है तो लड़को के लिहे जाओ, का करबो? अब बताओ ललका जीजी, मने कैसे हम लइके लड़का जाई? घेची पेची लइके जाबो, कौनो सामान खरीदे दिहे, बस घुआ पाँव लगाए रहिए वहीं, और तनिका रहते घर देखा करते। तू ना वही कलुआ के पच्छे लिए थियो तू, जैसे बड़की जीजी वही कलुआ के पच्छे मारा थी, वैसे तू बाटू। अब चली तो बड़की जीजी के लगे, कहूँ नाई मिली तो वहीं के लगे मिली। हमरे ऊपर का भड़कत ही तू, हाँ? अरे हाँ, जानत नाई हो, ए साइत मैच चलत है, मैच, क्रिकेट मैच, हो सके वननो गा हो कहूँ खेले। ए साइत बड़ा जुनून रहत है क्रिकेट मैच का, जहाँ देखो वहीं सब मोबाइल चलाए बैठे रहते देखे खैती। अब लड़िका भाई तो हर वक्त वह लेके खेले बाज जात, बैट बल्ला उठाइन चल दिन खेले। अरे वहीं कहूँ हुआ तो बाटे मैच खेतवा में, हो सके कलुआ हुआ ना गा हुए। जाइत है जीजी, जाइत बा, खेतवा में देख के आइत है। खेतवा में नहीं है तो आज घरे ही खाना पानी दिया बना, चाहे जवन हो जाए कलुटऊ का। जा, जा, देख का, कलुआ वहीं ना मिली तो कहे। ये लगा छक्का। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया चिंटुआ, बहुत बढ़िया। चिंटुआ गोलुआ, या कलुआ नाई आया है रे? नाई चाची, नाई है, कलुआ तो नाई आया है। तब ई दहिजरी पूत कौनी दुनिया में चला गए। देखो ललका जीजी कहत रही वहीं जहाँ लड़कवे मैचवा खेलत हम वहीं हुई। अब यहूँ नाई है, अब हम यका दहिजरे पूते का करी दिया हुआ तो बस संझा हुअन जात बाटे दादा। ए काकी, हम कलुआ का फुलगेनिया के साथी जात देखे रहन। जा देखो कहूँ बगीचा उगीचा में होई फुलगेनिया के साथी। राम जाने कही त बा भैया, ई लइका जीव कचवाई दिहे बाटे, एकदम से जीव कच्चा कई दिस बा हमार। जाई जिन्ने आज अच्छे खूब मारब, अच्छे खूब मारब इन्ने, ई मेर मारब लथिया लथिया का, वही घर में बंद कई के तब जाबे आज हम बजारे। या फुलगेना, तोहरे बिना सही बताई बा ना, हमार मना कहूँ लागत लागत नाई। जब हुआ था जब तू ही निगाह में नाचत हियो, कब हमसे ब्याह करबू बताओ? अपने अम्मा पापा से बात कैली, और तू अपने अम्मा से बात कैलियो, और दोनों जने राजी हो जाए, ब्याह करवाए दे जल्दी से, हमरे लगे ही रहबू तब ठीक रही। अरे कल्लू, जौन कहतिया कहा कि मैं अभी बिराजी तो का करिहे काजी, तब वह वाली कहानी बा, जब हम तू राजी है तो अम्मा पापा का करिहे? एक काम कर, चलो भाग चला जा हमारे साथ। हाँ? का भागी फुलगेना? तोहार मतलब है कि हम भागी चली? ना, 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 ऐसन गलत काम हम ना करबे। भागम ना, हमार बड़की अम्मा समझाई है कि भागते बियाह ना करियो। बड़की अम्मा कह रही, तोहार हम फुलगेना साथे बियाह करवाई दियब। आ तू खाली खाल बढ़िया से पढ़ लिख के बढ़िया तरक्की करो, आगे बढ़ो। बियाह तोहार हम करवाई दियब। आ तू कहती भाग चलो, भाग चलबे तो बहुत बेइज्जती होई जाई। भागम ना, हम अपने अम्मा दादा से बात की के राजी कर ले, तू अपने अम्मा दादा से राजी करवाई लियो। बियाह होई जाई सबसे बढ़िया रही। तू आई जाबो, हमहू आई जाब। अब भागी जावा जाई तो केहू के पूछी उछी नहीं जानी। कल्लू तो तू चुप्पई मार चला जाओ, अब हमरे चक्कर में ना रहो कि हमार बियाह तू से होई। हमार अम्मा कबहू ना मनिहैं, कहियो कलुआ दहिजरी तू से बियाह करवाई करठवा से, हम ना जाब अम्मा से अपने कहे। तार गरज हुआ तो जाए के अम्मा से हमरे बात कइलो, हम तो ना कहबे, और नहीं तो बियाह करे को कइलो, नहीं तो जाओ अंते कहूँ बियाह कइलो। ऐसे ना कहो फुलगेना, ऐसे ना कहो, तोरे बिना हम जी नहीं पाई। हम तोरे अम्मा से बात कइले, बस खुश। हाँ ठीक बा, तुहाँ बियाह करे के बा हमसे तो जा हमरे अम्मा से बात कइलो, लेकिन हम ना बियाह करे के बात करे जाब, जानू कि नहीं? दहिजरी पुतऊ तू हियाँ मजा मारत हो, आय? हम कब से तुहीं पूरा गांव जवार, फार्म हाउस, बगिया, क्रिकेट मैच जहाँ लड़के खेलत रहे कुल हेर आयन, आ तू हियाँ आए हो मजा मारत हो फुलगेना के साथे। तो का दहिजरी पुतऊ तोहर झोंटवा उखाड़ के पटक पटक तुहे हम मार। अरे बाप रे अम्मा, आई गई, अब तो हमार कचूमर निकली है दादा। दहिजरी पुतऊ तुहे कब से हम हेरी थे, लइका घरे खेलावा के हम बजारे जाए कर, हाँ? आ तू हमें भूजे हो एकदम से, कचुआए रहे हो। अरे तू हम वही ढारब हम, आज चलो तारे झोंटवा उखाड़ उखाड़ मारब हम। अरे अम्मा छोड़ दे, अम्मा मेरा हाथ बहुत तेज है, अम्मा छोड़ दे। अम्मा छोड़ दे, हम गलती नहीं करे। चल अम्मा चल, इधर चल, लड़को खेलाई, अम्मा छोड़ दे, बहुत तेज मेरा हाथ बरवा। बहु कचुआए, तुहे आज हम छोड़ब ना। जहाँ जहाँ हम नाई जाई तो हुआँ हुआँ तुहे हम हेरे गयन है, तुहे हम छोड़ब। अरे बड़की अम्मा, बचाई ला बड़की अम्मा। अम्मा मार डारी, हमार बरबा खा डारी अम्मा, जल्दी आओ। अरे बड़की अम्मा। का हो रे, देखी नहीं बौरान है एकदम से। आए के बरबा उखाड़े है, पिरात होई कि नहीं? अरे लड़िका हुआ खेलत टहलत घूमत है, तो तू काहे ओकर मरबे करबो? ये तो तेरा घर जात नहीं खाली। आई गई तू, आई गई, तू ही बढ़ाए हुए का, तू ही ज्यादा बढ़ाए, मन पर चढ़ाए हो, ना तो इतने बढ़ा नहीं रहे। आज की बार ये तोहरे घरे गए और ना तू अपने घरे बैठाए, उठाए, खवाए, पियाए, तो हमसे बुरा के होई नहीं का जान लिहू। ठीक है, रोन घतन, लेकिन आज छोड़ दियो का, जानी कि नहीं पिरात